जाइत हई बहिनी अपने घरे, हमार भौजाई हमें चोरी लगाई दीन, माई हमार घर से निकारे दिए थी। यहाँ रहन तनिका आराम से बैठ के खाए लेत रहन, बना बना मिल जात रहा। जाई ठंडी में फिर उहे हमें काम करे के परी, माँजो सैता बनाओ खवाओ। बड़ा दुख है, जाए के तो मना नाहीं कहत, लेकिन माई हमार खुद भगाए दिए थी, का करी? पता नहीं के उनकी नथुनी छथुनी चोराए ली से हमें झूठे लगाए दीनी। जाइत हई बहिनी अपने घरे, नैहर में तो रह कुत है नाई हमार। अरे मोरी मैया, ई देखो बक्सवा कहाँ लुकवावा है। अब हमें पता लगावे के परी कि के चोरी करा है। हम तो लुकवाए नाई है, एकरे माने दूसर के चोराइस है। कहूँ हमरे भौजी लोग हमरे साथे साजिश तो नाई किहिन ही। हमें तो यह लागत है कि हम बैठ के खात रहन, हमरे भौजी लोग का अच्छा नाई लागे। और हमरे साथे दोनों जनी साजिश किहिन, चोराइन ही अपना और लगाए दीन ही हमें। और अम्मा से कहि के हमें घर से निकरवावत हिन। अब तो हमें पता लगवहिन का पड़ी कि एमा केकर हाथ बाए, भौजी लोग के बा कि अम्मा के है। यही मेर चोरी भवा है कि बक्सा में एक्को चीज नाई देखात है। अब तो हमार ससुरार जाए कैंसिल। अब पहिले हम पता लगाइब कि के चोराइस ही और काहे हमें बझाइस ही। अब बैग वैग जाए ऐसी तैसी, पहिले पता लगाई लेब, तब्बे हमें चैन रही। देखे छोटकी, कौन मेर फंसावा गए, बहुत ही आराम से बैठ के खात रही। अम्मा, भौजी से कह दे ये बनाई दिया, अम्मा, भौजी से कह दे वो बनाई दिया। अम्मा जाई, अम्मा खुद ही घर से निकारे देती हैं। अब जाए वहीं ससुरारी मजा लिए, तब देखो वहाँ किसे फरमावत ही। जब करे के पड़े ठंडी में दौड़ दौड़, तब समझ में आई कि हाँ, कि का ना काम काज कैसे करा जात है। हियाँ तो आराम से बिस्तरा में आर्डर दियत रही बस। देखिए जीजी, हमार जुगाड़ कैसन काम में आई है। अरे अम्मा, यस बेइज्जत यही बच्ची का यस किही कि कौनो हिसाब नहीं। अब तो मैं दोबारा कब्बो सोचिहैं ना कि हम नैहरे चली जाई। चुपाई मार आराम से खाओ समोसा दबाई के। अब जात ही जाए दियो, कम से कम आर्डर तो नाई दी हैं। हमन का जीव कही दोनों जनी मिलके बनाए खाई लिया जाई। चोरी करा गए हमरे सब और फंसाई दिया गए बच्ची का। अम्मा खूब बढ़िया से उनके घिसाई किहिन। अब हमरे सब बेच बेच के पैसा वो पाई गवा गए। अब एक काम करो छोटका, आधा तू लइ लियो, आधा हम लइ लेई। जवन तहार जीव कहे जौन तू बनवाई लियो, जौन हमार जीव कहे हम बनवाई लेई। अम्मा जानियो ना पइहैं, अम्मा जनिहैं बच्ची चोराइन ही। ए जीजी, हमें एक ठो बिछुआ लिए के रहा और एक ठो पायल, बस और कुछ नाहीं लेब, उ तो हमरे पास सब चीज है। अरे बाप रे, 10,000 तो हम पहली बार देखेन है छोटका, आज तक तो इकट्ठा 10,000 देखेन नाहीं रहा। अब तो राम जाने हम सोची थी काऊ काऊ बनवाई लिए 10,000 में। अच्छा, तो ये सब जनी चोराइन ही, आ नाव हमार लगाई दीन। अब बताई थी इनके दोनों जनी का। अरे हे बाबूजी, अरे नथिया बनवाई लियो, बेदिया बनवाई लियो, हार गढ़ाई लियो, झुलनी गढ़ाई लियो, साड़ी ले लियो, जवन जीव कहे जवन ले लियो। 10,000 रुपया तो इकट्ठा कबो देखे नाहीं रहियो, पहली बार तो देखियो है चोरी कई के। वस्तु पर सही जी कहूँ पैबो ना 10,000 इकट्ठा। अरे दादा रे, ई कहाँ से आई गई दादा? अरे जुल्फैया कहाँ सुनत रही हमरन का बतिया, अब तो हमरे पकड़ा गवा गए दखिनहा। हाँ जीजी, उहे तो हमहू सोचित है कि पकड़ी गवा गए अब, अब तो भय बवाल। अब हमरे सोचत रहन कि आराम से अब खावा जाई, बनावा जाई, रहा जाई। अब तो ये जइहैं ना, अब तो कहूँ अम्मा जानी गई तो उल्टे हमरन का निकारी होइ जाई, आ इनके होइ जाई रहकुत, जानी। तो अब का करा जाए ये छोटकी? अब कुछू ना करो जीजी, तनिका ऐसन कुछ करो कि खाना बच्ची जाने कि हमरे सब झूठ बोलत रहन। या छोटकी, अब का करा जाए रे? अब तो हमरे कुछ समझी में नहीं आवत है, कैसे बचा जाए हमरे सब। हम जानत रहन तोहरे सब झूठ बोलत हियउ, हम जानत रहन। हम्मे घर से निकरवावत रहिउ ना, हम्मे। अब तोहरे सबका हम घर से निकरवाइब। दोनों जनी मिली जुली सरकार बनी है। आए, हम्मे घर से निकरवावत रहिउ। माई हमें झूठे इल्जाम लगाए दीस। आ माई के बोलावत है, तोहरे दोनों जनी के हम घर से निकरवावत है, रुक जाओ। अरे बच्ची, हम ऐसन कुछू नाहीं कहेन है। अरे वो दूसरे के बात चलावत रहन। हम तुहे मने काहे घर से निकराइब और हम काहे तुहे चोरी लगवाइब? बताओ, हमन के कौन गरज पड़ा है? कितनो सफाई दियो, अब ना सफाई चली तोहरन का। माई रे, ए माई। का हुआ रे बच्ची? ये देखा अपने पतोह लोग का कौन चाल चलीन हमरे साथे। सब जनी हमें झूठा चोरी लगाइन ही। और तहार नथुनिया नहीं सब जनी चोराइन, तहार हरवा चोराइन, तहार साड़ी कपड़ा कुले नहीं सब चोराइन, हम कुछ नहीं चोराइन है, झूठे हमें सब जनी लगाइन ही। कहा भतारा काटा लोग, आई पुतवा काटो बिटिया, दोनों जनी हमरे बिटिया का झूठे चोरी लगाई हुए। यही घरी आपन बियग बैग पैक करो, बक्सा सक्सा उठाओ, अपने घरे निकरो। हैं? अपने बिटिया का हम निकारे दिया तुरंत तोहरन के चक्कर मा। और तोहरे सब गलती कइके हमरे बिटिया का फंसाई दी हुए। भतारा काटो नहीं।